ठकुराई गिनावत है। ठकुराई गिनावत है ना, हाथ आ गया। अब, अरे मार नहीं है ना। अच्छा, चुनाव तो बीत गई, लेकिन अब माहौल पता ना चल पावत कि एकर का होई वाला भाई। दुल्हनिया के कोट होते रहे। कहो, यहाँ आवा तन क्या? अरे सुनत हिया, तू तो और घरे मल जातू, तोहार निकरे के मन ना क्या भाई। निकर तो। का भाई, केस तू मार बोलावत है कब भाई से? जना निकर तो आऊ ना, हम तो कहीं पकड़ के निकारे के परे तो का बैठा? का बा? निकरे के मन ना क्या तोहार घरे में से। तो बताऊ बा, का बा? ओटवा के का देहे रहू? जेका तू देहे रहे, वही हमहू देहे रहे। सुनत है? का बा? अब हम सोवत रहे, सिनवा हमार देखत है, एकदम भक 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 करत बा। अब काहे तार सिनवा भक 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 करता? सपना देखत रही। कवन तू दिनक सपना देखे लाग गया? दिनों केहू सपना देखत है? जानती है? जैसे हम वहाँ पहुँचन, इतनी भीड़, इतनी भीड़, मनई तर ऊपर एक दूसरे के ऊपर चढ़ा चला जाता है। और तौदे को हुई माइकवा में फटहा बांस से चलान धक्क से सुल्तानपुर से आपन प्रत्याशी 2.5 लाख वोट जीत गए। अच्छा। हाँ, और इतने में हमार अखिए खुली भक्क दे, और सिनवा लाग धक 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 करे, और देखत है यहाँ हम खटिया परा है। काश तहार सपना एकदम सच होई जात, जानता है? हाँ। तहार सपना सच होई जात, बहुत सही होई जात। अरे का कहत हो? और सुन, ई बात अपने से केहू बतावा न होए कि का वोट दीन गया बाटे, ठीक बा? पागल है या? हाँ। अपने दुई परानी की बात केहू दूसरे से बताओ, केहू से न बताओ। लम्बरदार अपन तो बताए जिन बात केहू, ठीक? टेंशन जिन ला, हाँ, दुई परानी की बात केहू से न बताओ। और आवत हन, और डेराया जिन, कोई से भी बात रहे, घरे में बाटी, आवाज दी है बस तू एक बार, ठीक है? ठीक, ठीक बा। हाँ, डेराया जिन बिल्कुल, आपन कमाई खात है, केहू दूसरे के ना है। ठीक, जा, जा तू घर में जा। समझाया सारे, लेकिन कौनो वोट ना दीन हम। चला, पता लाग जाए ना कहू ना। हाँ। पता लाग जाए, देखा जान ला, चमड़िया लेब निकोल। अब ये चलते हैं, ये हमें लागत वोट दे ना निकल जाए। बस यही खातिर हम तो यही। का हो राजू? हाँ, हाँ, आओ बैठा। हाथ जिन जोड़ा भाई तू, बहुत गड़बड़ करे हाथ गया। अरे बैठा तो ही। लम्बरदार भाई, ये इतना समझा के गए रहन, रात रात गाँव में आई आए। हाँ बाबू साहब, का होती है, का हो? बतिये बहुत बड़ी बात बा। अरे बैठे पहले, आप सब बैठे, मेरे दुआरे तोरे से दुआरे बैठे त ही गाजर मुरई समझ लिया हर चीज। का बा? रात रात इतना आयन, कौनो चीज की जरूरत पड़ी जब बिजुली, सड़क और कुछ, तब भैया के लगे दौड़े जात जात है। अच्छा। अरे और आज जब वोटे वाली बात आई गई, तो गड़बड़ा दीन हाथ गया पूरा। नाही भैया, ऐसन कौनो बात नाही ना, हम भैया के वोट देहे हई। इनके चेहरवा से रच के देख ले भैया, इतना मेहनत करे यहाँ, कुछ कसर ना इनके। तोहार चेहरवा बतावत बा कि तू हमका वोट देहे यहाँ। भाई तो हम कब कितना समझाए के रहे तुम्हें? अब गाँवों कोट में जे कटवा दे तू। अरे, ई सरवा गली गली जाए के प्रचार करत बा आपन। नाही भैया, हम प्रचार ना करत है, हम वोट दे है, सही में बतावत है। कहो राजू। हाँ, हाँ, सब बाप साहब। बड़ा बड़का नेता बन गया है। नाही, नेता कहाँ हम बना है? समझाए समझ में ना आवत बा। नाही बाबू, ऐसन कौनो बात नहीं है। तोहार कौनो काम रुका है? ई के कैसे काम रुका बा? हम तो आपे कोर दे, आपे कोर से वोट मांगत है गाँव, अरे गाँव, पता चलत है, तू केहू कहत है, हम डराइत ना, या भी होई, ऊ होई, पूरा यार, पूरा भौकाल बने के मारा वोटे कटाए दे पूरा। कहाँ हम वोट काट दे बाबू? पूरा गाँव सही बा, खाली तोहरे नाम आवत है। और भैया जितना मेहनत करे हैं, नहीं जानत है। अरे भैया, हमरे घरे के लाइट वाइट सही करवाएन, हम भैया कोट न दे, तब क्या कर दे? हम भैया कोट वोट मांगत रहे गाँव, चला चाहे पुछाइल चाहो, जैसे पुछाइल जा। अब पता लग गली गली दूसरे के प्रचार करत है तो। नाही भैया, ऐसन कौनो बात नहीं। कौन इनका वीडियो न दिखाई, ठीक है? दिखाई वीडियो? झूठ बोलत है। झूठ ना बोलत है हम। बूथे पोट गिने भैया, एक्को तोहरी ओर कोट एक्को ना मिले, सिर्फ और सिर्फ तोहरी वजह से। अच्छा। अब हम तो अपने जिम्मेदार रहे, वोट मांगत रहे। इन्हन दोनों परानी भैया हम देखत ही गैन जानते हैं। हाँ। फुसफुसात की चार पांच मिले और मिले न करी ओर के। उन्हन के कहत हन कि उठे पोट ना दिए। और इनका सही समझाई दे। पहले तोहरे लगे कम, हमरे लगे जल्दी पहुँचे थे, कहिए भैया के लगे फोन लगावा। इतने सारे दुई किताब पढ़ के आउल हैं, बड़का नेता सारे बनत हैं। नाही बाबू साहब, ऐसे कौनो बात नाही ना। गाँव में से भैया के लगे 15 दाएं फोन आए, 15 का 20 दाएं फोन आए, समझा? तू खूब सुबरहन करे हा। हम सकाए सबेरे सबेरे चली, हम वोट दे दी भैया, कोटवाई दे के रहे। जन ओटवा भैया पूछो बुथवा, देवाए दहन ससुर गाँव में देवावे वोट। गाँव में समझावे के रहा कि नेता बन चुका है ना। नाहीं, ऐसे कौनो बात नाहीं भैया, आप सब बैठे पहले, खड़े खड़े अच्छा नाहीं लागत है। अरे बैठे लायक छोड़े यहाँ। अरे आप ही सब कोट देहे है, बैठे। ठीक, बैठे तो ही। बैठे। और बैठे। चला, बैठा, बैठा, बैठा। अरे। तुमके कितना देहे हमें सब पता है। अरे, आपके बगले बैठे के हैसियत नाहीं ना हमार। अरे, बगले का, आप तो नेता होइ गया है ना। नाहीं, नेता ना होइ गया है। बैठ, बैठ। ज्यादा बाहर की जिन कूदे यार के बैठे। अरे, हम भले ऐसे, भले, पहले। भले है। बैठ, ऊपर बैठ। यहीं रहे दे। हम ऐसे भले है। एक जगह यहीं बा। ये तो नेता बनत बा। नेता ना है बाबू, हम आपे कोटवा देहे रहे। खराब कर दिन बा भाई। कोटवा आपे देहे है। करे रजुआ, हाँ। इतना समझाए के बावजूद, इतना खर्चा पानी देहे के बावजूद, तो हमार बात ना माने। नाहीं, के कहे हम आपे बतिये माने, जहाँ करे ओटवा हुई देहे आई। अरे का माने तय? का माने? गाँव में तय प्रचार करत है। आप त कहे रहन ओटवा मांग नहीं हमारी ओरियन से। तो तय हमार मांगे होती ना। तो आप एक मांगे रहे। जब 5 साल हमार सरकार रही है, हाँ। ओमे तके कौनो दिक्कत भई? ससुर आपन वोट तू तो देबे क्या है, पूरा गाँव को वोट देवाए दे। हम दूसरे के। वो दूर दूर से जो नहीं आवत है लड़ाई, वो तोहार काव करिए, वो तो बिहान के जीत के चला जाएंगे। अब फिर हमरे से एक लगा तेल लगाओ। नलका दीन गया, कॉलोनी दीन गया। नलको चलत ना है बाबू, लेकिन देखा सार, बुझावत है, आनाकानी करता है। नलको चलत ना है, नलको देहे रहे। तो पनिया कहाँ से पियत है? पनिया कहाँ से पियत है? समरसेबुल लगवाए, बोरिंगे काम करत बा। तो टाटा बिरला होइ जात बा, समरसेबुल लगाए ली नलका में। अरे हमरे से घरे नलका पर है, समरसेबुले नहीं आए, तोहरी ही समरसेबुल लाग गा। अब दुई बेस्सा धान बेचे रहे न, दुई बेस्सा खेत देख हमके ला। देखा। एका बिजली विभाग से भैया बोला कि सारे के नलका उखड़वाओ पर। अब तो उखड़वाइन के पड़े, नेता बनत बा। अरे रजुआ। हाँ भैया। ससुरवा देखा, हीरो बनत बा। नाही, हीरो नाही। तेरा भी दांत काढ़त है वहीं के। अरे का समझाए रहन ओटे का? ओटवा आपे देहे है बाबू। सरऊ जवन सब बोलत है। मारब सारे जवन लप्पड़ ना। अब वही सारे जवन है सब दूध के दूध, पानी के पानी हो जाए। सुनाई दे क्या? सुनाओ। ओटवा हम आपे देहे रहे लेकिन। तो रिकॉर्डिंगिया कैसे है? रिकॉर्डिंगिया क्यों बने भेजे हो अपने बोल बोल के? अब वही सारे मुँह कह दिया कथरी, बहुत ज्यादा साले राजनीति करबे तो। ई पहुँचा भैया हुआ, समझावे जानते हैं? हाँ। कहा था अब की बाबू साहेब जौन कह गए पे वोट ना देब। अउगा सुबेरे न सुबेरे 5 बजे खटिए छोड़ के गवा। सोच ला। देखा लम्बरदार, अब आपन तानाशाही तोरे सब अपने घरे चलावा करा बस। ई प्रजातंत्र का अधिकार है, अपने मन का राजा चुने के हमार अधिकार बा। तोरे से बस में नाई बाटी हम चलब, तोरे से कहब। जरूरत न पड़े अब। कौनो जरूरत ना बा। भैया से पूछ ले, जरूरत न पड़े। अरे जरूरत का, तो लाठी मार मार के कोट लग जात है। बड़का वोट लेबर भवा बाटा। तार से जरूरत ना पड़त का हमसे काबा चला खेत गोड़ दे, हे गोड़ दे, और रच के मार तार खिंचवा दिए त का होइ गया? काम सबके परत है। अब तोरे के हम चला वोट देबै, तो सरकार में करे काऊ हैं? तानाशाही चलावत हैं, वो तानाशाही तू सब चलावत है गरीबे मनई के ऊपर। कहो ननकऊ। हाँ भैया। ई तो सरवा आपन अधिकार जान गया है, एका अधिकार मालूम होइ गया। तानाशाही। और का तानाशाही करते हैं तोर सब। तो सरवा, 5 किलो गेहूं संझा सबेरे खाए खाए साले चर्बी घेर लिहे हैं। चर्बी ना, 5 किलो में तौला ना ले है, जान गया तू, तोहार सरकार मिलके। अब एक हथवा हटावा। साला सुबेर होए कौनो मैटर परे दौड़ा आए घरे, जानते हैं? तू न रहबत फोन लगावा तोहरे लगे। अब जाए दे फोन लगाए, ताई दे नंबर बिजी बिजी बताया, ब्लैक लिस्ट बार रहते ना, बड़का आया, हम लगाए। ओटे के दाए, नंबर ब्लैक लिस्ट से निकला था, जान गया हरदम तानाशाही चल ना पाए, बता देते हम बाबा साहब तो सब हम सही हो ना पावे इसन जरूर। अरे ससुर नहीं के। जानते हैं? हाँ, जानते ही बताओ। अब इतना तानाशाही चले वाले ना, हमहू संविधान पढ़े है, थोड़ा थोड़ा जानी थे, भीमराव अम्बेडकर का लिखे, प्रजातंत्र के, भाई, ये चप्पलवा निकाल के प्रजातंत्र के अधिकार होते, अपन राजा चुने जाना। तो तय आज अधिकार जान पाए तय, एकरे पहले कहाँ रहे? जब जान गया तबे सवेरा जान गया, हम तोरे से चंगुल फंसे वाला ना है, अपन जौन बा सब अपन अधिकार सब जान के बा। ई भट्ठा कहीं मिले तबे का बताओ। भट्ठा भुट्ठी ना है, जौनी किन कहबा वही किन चलब। बड़ा है, तोरे सब इतना रोबात है, रुकियो, रोब से वोट देवाई लेबा। करे, बहुत अंग्रेजी तो तही का आवत बा। नहीं, सरकार में काऊ मिलता है बा? तानाशाही के अलावा काऊ होत बाटे? एका जान ले, अगर हमार सरकार गिरी, तो तोर चमड़ी कथरी कई देब। अब हम ही नीमन पाके मरबे क्या बा? नीमर का तो सारे तहिन लीडर है। लीडर नहीं का बा, कुल है हम पूरे गाँव के तहिन लीडर है। तोर चमड़िया कथरी कइ देब, समझ ले। और केहू के त केहू नाय कहत है। देखा, भीमराव अंबेडकर संविधान पढ़ ले, तानाशाही अच्छे उंगली जिन दिखावा, हम पढ़े ही, कितना कुल नियम कानून बा, कुल हम जानता ही। सारे नहीं के हमें सिखावत हा अंबेडकर के जौन है अधिकार। ऐसे तानाशाही के जीत ले बा, तानाशाही के जीत ले जब तोरे से। पकड़ साहब, रजुआ। अब भाई, का पकड़बा? इनका मार। का पकड़बा? अरे, पकड़ा। रुका, रुका भाई, रुका, अबे देखा, वो थोड़ा समय बा, देख ले, तब एकर बुद्धि खोल जाए। अरे, ई सरवा हमार बात काट दिहिस। वोट देके घर दुआर देके खरीदत ना रहन। खरीदे का? वोटे मांगत रहन। जाए, जाए, फोन लगाए, ताए जाए, नंबर ब्लैक लिस्ट में पड़ा बा, बिजी, बिजी बताए बा। अरे ससुरी, नलकवा कॉलोनिया हमहीं तो देवाए नहीं। आज वोट मांगे का आइए तो जैसे जान पड़ता है, वोट के पैसा देने आ जाते हैं, वोट दे, वोट फ्री में आवत है, वोट एक ठे तू ना दे सकते हैं। हमार मन, हम चाहे जहाँ वोट देई। अरे, ये सारे के मन। और का, हमार मन, हम चाहे जहाँ वोट देई। घूमा जी ने, यार, चला। यार, चला, यार, यार, यार। चल, चल, चल। नहीं तो तानाशाही के वोट लइ लेबा। वोट का ते नेता बनबे? हाथ कट जाए, गोड़ कट जाए, लेकिन देब अपने मन के वोट। भैया, दांत तीन नहीं थे सारे के। हाथ गोड़ कट जाए, लेकिन सर कट जाए। समझाए देख दाएं। सर कट जाए। नेता तू साले बनबे कि हम सब नेता ही? नहीं, सुधार के तो हम इनका यहीं चलबे। सुनत हऊ? लम्बरदार आए। अरे, सुन, क्या सुन? ठकुराई की आवत है। ठकुराई की आवत है ना, हाथ आ गया। अब, अरे, मार नहीं है ना, मार नहीं है। मार नहीं है। ए, तोहका ठाकुर अपने घरे ठकुराई देखाए मेरे। ले, ये बिल में डाल दे बहन के मुँह में। एक किस मारत है हो? अरे रजुआ। ठाकुर रहा, अपने घरे के नेतागिरी तोरे से देखावत जाया। ठीक बा? देखत हो, नीमन पाए, अकेल पाए मारत है। और चली तहर सबके मार खाई। कौन? कई दिन राशन तू पहुँचाए है, जौन तोहे का वोट देब। उ तो तो अंग्रेजी इहो बोलत बा। हाँ। और यहू अंग्रेजी बोलत बा। और का? अंग्रेजी बोलत है। आ यहाँ इतना धमकी देता है, हमार मन, हमार मर्जी, हम जहाँ हमार दोनों परानी के मन कहे वहीं वोट देब। केहू रोके वाला ना, खाई अपन कमाई, डराई दूसरे का। करे तोर मेहरारुआ का? हाँ। हाँ। लगे जौन जा करे खोज कई लिया, और हाथ लगाया ले, बेन में डार दूँ हम तो। जब बताए के गए हैं हियाँ, कोटवा हियाँ देख बा, कहाँ रहत गया? जैसे हम तोहरे बसाए में बसी, यही तू इनको कोटवा देबा, हमार मर्जी, हमार मन, हमार दिल, हम चाहे जहाँ देई। और थोड़ क्या? अरे, ये पूरी का, का, ऐसे वहीं बोला जौन बोले कोई। अरे, सुन, सुन, सुन। बोला जौन बोले कोई। पूरी एरिवा। हाँ, पूरी एरिवा, हम पूरी एरिवा। बतावा। जहाँ कहित ना, और जवन कहित है, उहे करत ही। तो तै कैसे एरिवा से बाहर है, तो ना अपन मनमानी करे। तोरे बस में होए। तू चुप रहा, कहता ही, जे तोहरे नचाए में नाचत होए ना, वही तू जाके नचाया। खाई मेहनत कई के आपन कमाही, दूसरे के नाय। सरकार सबका आटा, गेहूं, चाउर देत रही, हमहू के देत रही। पूरा गांव तोहार तानाशाही चले, लेकिन ये हमरे सब अगले चल ना पाए। सुनत ही कौन हमें नलका दिया, कौन कॉलोनी दिया, हमार तो कॉलोनी पे चढ़ी ना है ना, कौन तू दे? समझाए दे रजुआ, एका समझाए दे। का समझाए दे, सही कहत है। रोज सुबेरे, सुबेरे ना आवे भैया, फोन एकर सारे के चालू। भैया यही करवाए दे, हऊ करवाए दे। अब पहुँच जाए ना, बांध दे वही सरीवा में, लतिवाए दे का वही भैंसिया से। हमार प्रत्याशी खड़ा होई, तोहरे लगे तेल लगावे नहीं है फलानी, जा कही देता ही। इतना तोरे घर के मेहरारू बोलत है। हाँ, हमरे आदमी तू हाथ लगावत, हम बोलबे नहीं करबे, इनका समझाइला, ना निकोल लेब तोहार चमड़ी। केहू का का चमड़ी निकोल लेब? पहले तो बहुत बाज के दिखावा। अरे चुप, जबान लड़ावत है। जबान का बाज के दिखावा। तू आवाज धीम कइके बात करा। अब आई गए, हौसला बढ़ गया बा हमार, जाना हौसला ऐसे बुलंद हो बात करा। कहो नन कहो। हाँ भैया। लागत बा इन्हें सारन का अपन अधिकार मालूम हो गया है। हमें लागत अधिकार वो सारे के मालूम हो गया, लगता बा कि एकर प्रत्याशी निकलत आपन से वाले हारत है। कहता यार, ये 5 साल में कमो कुछ ना किहिन, का लागत है? कुछ नहीं, अब सबका अपन अधिकार मालूम हो गया बा, केहू के दबाए ना आ सकते हैं। नहीं भैया, कमो छोटे कास्ट में कतौ कमो हम देखत है, भवो ना है ना। कुछ ना है, सिर्फ वहीं ऑफिस में बैठ के पूरा कागज पत्र कंप्लीट किहे हैं, तब आज ये हाल भया है। एक काम करा, जौन दुइ चार हाथ देत हो, दे दा और निकल चला। अब 5 साल हमें लागत है बा कुछ गड़बड़े। भैया। हाँ रे, ननकऊ। कतौ यार, 5 हाथ के चक्कर में कतौ एकर प्रत्याशी जीत गए हैं, हमहिन तुहिन न बदियन पाई जाए यार। कुछ ना है, आज तनकी हाथ साफ कैला, जौन कुछ होए देखा जाए। पूरा एरिया गांड फाटत है। सुना, ताई कुछ ना कह पाइहे, तू डरा जिन। ये देखा, डर तो बेनों मुँह करे, बेनों मुँह डर तो करे। ए, अरे! ए लखा, भैया पकड़े, ज्यादा दिल लगाया। अरे! भैया पकड़े, पकड़े। ए, चला, चला बहिना, इसे चापा मार क्या बता? रुक तो, रुक तो, रुक तो, रुक तो। ये सब ऐसे ना मन, ये सब ना मन, ये सब इनका तानाशाही दिखाओ। ए, पकड़े तो, पकड़े। तानाशाही दिखाओ। भैया, तै ले जा, भंड वाला तो, ला भंड बन कर, तानाशाही दिखाओ, आई थी बहन। हट तू। ला, ला, इन लोड़वा के इनका खून दे सारे। अंडा फंडा इनका सारा खून दे। सारे। तानाशाही देखावे आए है तू? तानाशाही है। हट, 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 ये को फल। तानाशाही दिखावे है, तानाशाही दिखावे है तू। नेता इस तरह छाड़त हैं। क्या? सर, देख, देख, खोल के। अंडा फंडा बचे सर, देखा। भैया। बना दिया सर। अरे हे। अंडा रोल। भैया। आई सर, ये को अंडा फंडा फोड़ सर की। फोड़ सर। भागा ना तो पेल और अंडा फंडा। एक कजा। और भाई, मार दे। अंडा फंडा। आए हैं। नेता बना है। घरे आके मारत जात है। आज बात दिखाई पड़त। अंडा फंडा फोड़ के आमलेट बनाई देब। जितना अंडा हो कुल आमलेट बनाई देब आज। सुन तो, एक गिलास पानी ले तू, पियास बहुत लाग बा, उन्हें सारे नटाई दबा जाए हम जा तो। रुका, लावत है। चल, जल्दी लावा। अरे हन एकदम। ये तो आज वोटे के चक्कर में गलत जगह फंस गए। तो मैं लागत है नंदू मारिन खून कथरी कई दिन। भागेन सही बा, दोबारा बाबू बनाए ना। लोग मेहरारू बड़ी तेज निकल गए। आय, आय करबा। भाई, ये काजे नहीं बचल ना रे। आय। ओकर मेहरारू बाबू मारे था। फिर आज मैं छोड़ भाग लिए भाई। जब तोरे जागर हो नाराज का करे मलिया गया। का भा, ज्यादा तेज लाग गा? ये डोरिया के नीचे में मार देना, बहुत दर्द करता, मैं ले चला तुरंत का तो। लेकिन इनका सारा छोड़ा जिन भाई, ये ना, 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 ले। चाची मार सारे कथरी कह दे। अरे। हम तुम्हें बैठाए तो गड़िया पे, लेकिन सारे गड़िया पर से खींच ली। मेहरारुआ भाई होगा, बहुत तेज मारी गई, बहुत तेज। रोआ ना ससुर, तुहूँ है। तो जौन है, बात का बा ना, अब इनने सब सारे चालाक होइ गया हैं, सब अपन अधिकार समझे लागे हैं। हाँ भैया। और ये वोटे के चक्कर में फालतू पिटाई गवा गा। साला मजा मारे के परेशान अपने से मार खाई। बतावा सारे कि एक अखरे दुआरे सार कुत्तोन के ना भागत चला आवत रहा, और आज सार मुंगरी और लोढ़ा लेके सार खूनत बा। अरे दे सरवा लोढ़वा कहीं कुछ तरह उतरह जो जो लोढ़ा मारो ना। ए? फूलत है कहाँ? अच्छी तरह उतरह भाई, मारो में ले चलो। अच्छा चल, कौनो से बताए ना। भाई, आवे द बेटा का। अगर वह रास्ता से निकले ना, तुरंत हमका बताओ। मैंने मारे छोड़ा जिन भाई, जा। मारे के ना है, कथरी कह दे, कथरी। बस चला।